लेके चलो। अरे सरवा, कहाँ हमका उठाए के लेके चल रहे हैं? अरे सरवा, तो नहन मर गए का रे? का बा? अरे हमार तबीयत खराब होई बा। और तोहे सारे खियाए खियाए के हमें। तो हम कहे रहे ना, वैक्सीन लगवाई ले। नहीं, कदम ना। ज्यादा युद्ध कराई। हाँ। तब तोहे कोरोना चाबिन दे। हाँ। सारे बचबे ना तू। अरे सारे, अरे कौनो रे वैद हो, सरवन का बुलाए के ले आओ। अरे सारे मर जा भाई, हम तो लड़ैया कैसे होए? रावणवा सारे देखा बे, लड़ाई न सदावे बा। अरे देखो देव, हरी लड़ाई शुरू बाटे। जाए के सेनापति, एक बोतल दारू ले आवा हमका। अबे कोरोना तोहरे चापे बा, अबे तोका जाके लड़ाई करे मार, अब हम मार अभी लतवा ला दुई ले, उठा रे, ए तने कर, उठा, बैठा। अरे सारे तो लोग हमका नौकर समझ ले। अरे सारे कोरोना दूरी ना जाओ, जाए जिन। इन्हन के का होई गया? तोका छुए, अरे सारे तोहरे रावणवा तोका सब छुए के बाद इन्हन सारे मर जाए। अरे जब ले ठीक रहे हैं, खियाए पियाए, आ सारे भाई बंद होए के ससुर कितने हमार साथ छोड़ दीन है, आ झूठे का आधा कोरोना होई गया बा। और का? रावण बहुत बड़ी कुट बैठ के ना दी तो और मारे भैया। क्या खाए हो? अरे, तोहर हमार इलाज करावे कि मर जा भाई? हाँ? हमरे मरे के बाद, मरे के बाद हमार हिस्सा पूरा तोहर ले लेबे? हाँ? बताओ, तोहर के गोश खियाए। कहाँ गमा सेनापति हुआ? का महाराज? हमका एक बोतल दारू लाओ, पहले दारू पियाओ। अरे, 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 ससुर की नाती, तोहरे सब का हम आपन। अरे, दूरी। अरे, ससुर, हमका डॉक्टर बोलाओ रे। अरे, डॉक्टर बोलाओ। कहाँ से डॉक्टर बोलाई? अरे, हमका यार उठावा जा। उठा, बैठावा यार। अरे, उठावा जा। अरे, उठावा जा हो। अरे, रावण। का भा? तोहार दू सैनिक गवा, निपुर गए। कहाँ निपुरा है? अब तू जाए वाला है। अरे, हम ना जाब। कैसे ना जाबे? हाँ। गवा लागत बाटे। का? अरे, अरे, जिंदा बाटे। अरे, वैद के बोलाए ले आवा। हमारू इलाज हमरा करावा जब भैया। अरे, वैद कहाँ मिलिए? वही जंगलवा में बैठा हुई है। बोलाए ले आओ रे। कलयुग चलत बा, अब जंगल में नहीं बैठते। वैक्सीन डाइ दे हमरे रे। कौनो डॉक्टर वैक्सीन डउबे नहीं कहे, ना कोरोना पकड़बे नहीं करा। अरे, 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 हम मर जाबे। सारे गवा, गवा, गवा। अरे, कहाँ जा? अरे, मंदोदरी के बुलाओ, हमरे मेहरारुआ के कम से कम बुलाए दे तुलहन। हाँ? अरे, सारे, अबे, कहाँ तुलहन, कब बुलाउबे, कहाँ? ए, सेनापति, हरिया बा। हाँ हो। ई सार मर जाते, एकर हिस्सा के ले लेती। आधा आधा होए। हाँ, ए, चला ठीक। हमहू लेबै, तुहिन दुनो जने ना का लेबा? लेबा? सही बा। पैसा। तू ज्यादा सेनापति है, एकर दिन संझा कुल तुहिन पउबा। ए रावणवा, निकल बाहर। अब हमार ना तार चमड़ी उधार ले। ए, कोरोना चापे लागत ही ऐसे ना निकलेगा, घिसिया निकाल, निकाल, निकाल सारे के, निकाल। अरे यार, तू सबे काहे कैसे लड़ कर रहा? अरे भैया, अरे भाई, हमार मेहरारू कहाँ बा भैया? ए, जा, भाग ले, जा। का होई गई तोका? अरे महाराज। रानी मंदोदरी, रावण लगे जिन जा, उनकरे होई जब कोरोना, अगर उनके लगे जाबू, तो भैया कोरोना, जवन पाले बाटू पेटवा मुँह चला जाए, राम राम सब। नदी गाड़ू हमरे मन से तू कैसे कहबे? ये कहा हमरे मन से तू के? मंदोदरी माफ कर दे। हम झूठ नहीं बोलते, सही बोल गए रावण कोरोना। वही खातिर तो कह रहे बोला। अरे रावण, अब का होइगा तो? लगे जा जिन, ना तू कोरोना हो जाए। चुप रहो, कहा नहीं रे। और के नाती तू सब डरवावा दे, हाँ, झूठ है कोरोना हो जाए। अरे, हमका का होई बा? अरे सरवा के। का भवा ए? कोरोना बाबा। अरे सारे, बैठ को बुलाए के कहिया लेके आवत जा। अरे बैठ। भगवती गाड़ू तोका कहे रहे इतना दारू जी पिया। पेल दे तोका लास्ट में कोरोना ना। मरा अब तू मरा। अरे मोरे राम रे। कहता रहा सुइयो लगवा ले, ना लगवान वैक्सीन ये। ले, खत्म होई गए। अरे मोरे राम, का होई गए? अरे जा बैठ के बुलाई लेके आवा। वही जंगलों में बाटे ने एक बात बहुत बढ़िया बात बाटे। अरे काहे जाते ना, जल्दी जा। पर वो बिना कुछ सुने बताए ना औते। अरे जा जल्दी लिया, का कहत हई? का कहबे? ई तो बताऊ ना। भाग जल्दी मोटुआ। अरे, अरे। आया जिन सेनापति। जा तै चबला एक लेके आवत है। जल्दी जा। अरे मोरे रावण हो। अरे मोरे रावण। अरे तोका भगवती गाड़ू रोके रहे, इतना दारू जिन पिया, होइ गया कोरोना। अरे अपना तो चला गया, जवन सेके रहा, अब कहाँ जाए रे मोरे रावण हो? अरे मोरे रावण हो। महारानी, महारानी, रावण भोसड़ी चलेंगे। कौन मारे नाच यो चला जाए। हट भगवती गाड़ू, भाग यहाँ से। जल्दी बैद बुला रे। ए बैद, अरे निकल बे। हाँ। रावण के कोरोना चाम देबा। रावण कोरोना पेल देहे बा? हाँ। अरे कोरोना तो बहुत भयंकर बीमारी है। कोनो इलाज ना है बे? एकर इलाज ना न बताऊं। आ जाओ। अरे चलते कोनो ग्लूकोज वूकोज चढ़ाई दिया सारे रंगा। ये जा रहे अपन जीव बतवावे। जइया मुँह चला जाई कोरोना से। और उनके दू सेना मरिन के बाटे। अरे तो हम जाबो ना भैया। अरे चलता तू आया। ए बैद। हाँ। तब की थनमाना उठा ले गए। चला चल रही मुर्गी काट दे तो। चला। हाँ, चला। कहते हैं कोरोना चापे बाटे उठावा। अरे बैद जी आई गया रे, मेरा रावण बचाइला। अरे हमरे रावण बचाइला। अरे, ई तो लागत है बहुत बड़ी बीमारी होइ गई। अरे, बीमारी होइ गई, ऐसे दूर रह जा। दूर रह। अरे महारानी मंदोदरी, तू का है हमारे चली जाऊ? एकरे सारे धइले बा कोरोना। ए, दूर आ, दूर आ, दूर। सब को लपेट में आ जाबा। दू सिपाही, दू सिपाही लपेट में आ गए बाटन करे। छिड़क ले जा पहले। हाँ, हाँ, हाँ। सरसों लगाई ले। आवत बा। अरे, बड़ा महकत बा हो। अब भाई हो। रथ को दूरे बना रहा जाया। बना रहा जा दूरी। अरे, बहुत बड़ा कोरोना एकरे पकड़े बा। अरे, एका छूतउ डर लागत बा। अरे, एकरा त बहुत बड़ी बीमारी होइ गई बा। कवन बीमारी? अरे, एकरे बवासीर होइ गई बा। अरे, बवासीर होइ गई बा। आग परत बा। अरे, आगो परलिया। पेचिस पड़त बा। अरे, पेचिस पड़लिया। कुल पड़े लायक कोई दिन के कौन बीमारी धरे ना आइबे। अरे, कोरोना होइ गई बा। अरे। इनकर सांस फूलत बा। अरे, 2 घंटा के मेहमान हैं। अरे, मंदोदरी, यहाँ आवा। अब इनका जा भुलाई। अरे, ऐसे जिन कहा बैद जी, बचाई ला इनका। अरे, इनका बचाई ला। अरे, ऐसे कैसे बचाई लाई? पहले इनके सुई लागे, वैक्सीन लागे। हाँ, इनके मूड़न में लागे। ये मूड़न से तो कहाँ लगावत है? मूड़न में लागे। अरे! अरे, कवन सार पेल देहेस रे हमरे मुड़वा में। पकड़ा जा चारों ओर से। अरे ना यार, कोरोना हो जाए। कोरोना ना हो, लगाई दे बाटी इनके। अरे, छोड़ दे। अरे, छोड़ दे। अरे, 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 सुई लगा। ए, रावण। सुई लगा। ए, रावण। हम तहार इलाज करे आए बाटी। हाँ। ठीक से इलाज करे नहीं, मारत मारत तहार चमड़ी उधेड़ ले। हम चला जाई? ना, पिरात बा। पिरात बा? हाँ। तरुए पीर के ना पिरान तोहरे। मजा आवत। पिरात बा। अरे, के तो काम करे नहीं निपुर जाए। और वैक्सीन तो लगाए दे बाटी, कैसे भाग के कोरोना? अरे गरम युद्ध करे। और युद्ध कैले? अरे दारू पिए रहे, दारू के नशा में जनान ना आई। अरे चुप! अबे कोरोना चापे बा, जबान फारत है। वो बनाए से बकरी का हौदा। महारानी मंदोदरी, अब तो ये ना बची है। अरे ऐसे जिन कहा, बचाई ले इनका। नहीं, अब ना बची है। अरे कौनो जड़ी बूटी दे दे। सरवा तई बात है, जानबूझ के मारा या ये का रे? लेट जा, मने के लेटा। लेटा। हम देखा था वैक्सीन लगाए दे बाटी, सुई चोक दे। ये दिन से पहले कह रहे वैक्सीन लगवा हमका लागत है, और सुई पहले खोए महारानी मंदोदरी, तबे जाए बचे। उनका मार डलवा। ओ भाई रे। अरे, अरे, पकड़ा इनका सारे के। ए रावण! ए रावण! ए रावण! अरे, निकाल ले। ले ले। महारानी मंदोदरी। अरे सारे पेल पेल के चूतल लाल कर दी डाल के। ए रावण, शांत हो जा, हम कहते नहीं। ये हर मिनट में एक एक बूंद एकरे आँखी मुँह में डारे जाऊ, तबे रावण जाए बचे, नहीं बचे ना। और एका बाजार से जायफल, जावित्री, हींग, कुचला, मालगंगरी, खुरासानी, पिस्ता, अगरगरा, घुमची, बाई बटन, चंद बरसा, सफेद जौ, जायफल, महारानी, सफेद मूसली, काली मूसली, ई सब गोल भूसी, काल मखार, एका सब पियावा रावण के। अरे, अरे, राम लक्ष्मण। अरे, छोड़ा एका। कहाँ लइ जात? छोड़ा सा। हमारे ना है सुसैन बैद। हाँ, जानता सुसैन बैद, हमारे इनका जिया रहे। लेकिन अब तो तू रच रच बुढ़ाई गया है। अरे, हम का बताई, हे राम, यहाँ रावण को है ये कोरोना तक पियत रहा खूब। इनका हम जात ही फेंके हम सब। अरे जीते आदमी के अन्याय जिन करा, भले हमार दुश्मन है, लेकिन एस जिन करा एकरे साथे। हमार मस्त दुश्मन है, एकदम पक्का दुश्मन। हे राम! का बा? हम लंका का बात ही, आ ये हमार महाराज हन रावण, चाहे कैसे हुआ, लेकिन तू जिन बोला इतना, बताए नहीं। तहार हुई अयोध्या में चले, ये लंका है। बतावा, कथा खातिर आया हियाँ? हियाँ हंसैया आया का? ले चल, हमका फेंका हो नदी में। नहीं है, रहा जा। अब वैक्सीन चली भी केहू लगवाए नहीं। तू ना चोक पाया। हम तो हाथ जोड़ के विनती करते हैं सबसे, भैया, वैक्सीन सबको लगवा ले जा। हम ले जाते हैं फेंके। पकड़ा हो टांग। ए, रुका। अगर क्या बात करना? ए, राम लक्ष्मण, पीछे हो जा, बोला जिन एको बात। ए हो। ए! अरे बताई ना, उठावा। मैंने सारे अब का करी, अपने सेना चला, ऊख सारे, ऊख। उठावा हो। हे, रुका। ए, ए, राम, तू बहुत बोल चुके है। इनका फेंक देबे त हम लड़ब केसी? तब जियाई दे। अहे मत जियाई ना। अहे तो दुश्मन तो है बहुत बड़ा। दुश्मन हो चाहे दोस्त, हमरे लिए सब एक समान है। हम जियावा फिर एक समान है। का देखा पहले था देखी जियावा? का भवा इनका। रावण! ए रावण, उठा। ए, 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 ये कहाँ ले जाइए हम नौरिया में? हाँ? ए रावण! हाँ? जबान आपन बंद रखा। हाँ। जवन हौदे से मोबावत है ना, हाँ। हमका चीन्ह, हम वैद ही, हाँ। हुसैन वैद। तोहरे होई गया है कोरोना। हाँ। जवन ज्यादा पियत है ना, पिए छोड़ दे। मैकडोल के पीछे कोरोना ना होए। पचासन सुई तोका पेल जाए, ठिकाना नहीं। हाँ। फेंके जात रहे तोका हम सब तालाब में। हाँ। इतने में राम मिल गए। हाँ। ये देवता पुरुष हैं। हाँ। पहले मिल प्रभु, प्रभु श्री राम, ये सारे हमका चूतिया बनाए हैं। चूतिया तोका ना बनाए बाटी। हाँ। ना आई होइत ना, हाँ। तो मोहना बाई के मर गया होता अब तक। ऐसे? हाँ। एका जान रावण। हाँ। पिया बंद कर दे। हाँ। शराब स्वास्थ्य के लिए हानिकारक है। ठीक है। दारू जिन पिया, जबकि गांजा पी लेबा चल जाए। हाँ। अरे जाना कहा तहार सबसे बड़ा दुश्मन राम है। हाँ। ये ना आए होतन तो आज तू है। भगवान राम। बोलो जय श्री